2 घंटा से खेते में जाए के आलू खोदी थे, अबहिनी केहू खोजो खबर नहीं लिया है, ना ललकी आए, ना दखिनही आए। एक जनी बूढ़ा आइन, वो तो औरो निषाद बनी हिन। उनके बिटिया का आई ही, तब से लिहा खटिया चढ़ी बैठिन रहत हिन। है नहीं तो चली था, बस सबका भद्रा उतारी था हम। दादा, हम जाड़े में ठुरहुरा होइ गएन है, जैसे हम मनइये नाहीं ना, हमरे जड़वे नहीं लागत है। यहाँ के सब बैठी हैं, देखा थी हाँ, कितना आराम से अपना बैठी हैं। वहीं हम सीते जाए ठिठुर गएन है, अपना झूरे झारे बैठी रहा। चूल्हा वाली हाथ सेकत हैं। ये जौन बूढ़ा टूढ़ा हैं, ये बड़ी गुन के हैं, ये नहीं कराए कुल हुआ था। अब्बा हम धमाका करी थे। हाँ, नहीं तो बलबू, बलबू तो लड़ जाब लड़। हाय बहिनी, ई आलुइया कवन फेंक दिहिस? ये बूढ़ा टूढ़ा, हम फेंकन है, हम। या मटका ना तो, एक ठो कौनो काम कइ दिहे तो जैसे हन्नी पेल दिहे, हन्नी। न घरे कइ के राजी है, न बहिरे कइ के राजी है। भतार काटो। हे जीजी, तोहरे देखात नइखे, यही हम बैठी हैं चुलवा के लगा, मार दियो लइया हमरे हाथवा में लाग गया तरा कस के। हे मटकना, आलुइया काहे बहाए दियो है? का करी बूढ़ा, बहाए ना दी तो लेके खड़ी रही, का बोझा हम? अरे जब गरुआत रही तो कह देती ललकी उतरवाई लिया, बहाए कौन जरूरत रही? ए बूढ़ा, ज्यादा ना पंचायत ना काटा, खेतवा से फिर हम अकेले उठवाए के लेके आई थे। अब जब ये हम आई हन, तो काहे हम केहू गोहराई ली? जौन यही सब घरे में घुसरी बैठी रहत हिन, अब हमहू ना जाब बहिरे टहल में, जाने कि नहीं, हम ही ज्यादा खाई थी, अब हम ना करब बहिरे टहल, हम यही घरे में बैठी रहब। अब बहिरे टहल करबू तू बूढ़ा। जा हो बड़की जीजी, तुहू भले हा, बूढ़ पुरान मनई का ई यही जड़वा मा अड़वा थायु, तुहे शर्म नाई लागत ही। ये जुल्फा हो, तुहू भले आयु, तेरे बहुत परी ले बात नहीं करत है। अब खेतवा में करे परे ही, जड़वा मा सीध परते तो ठिठुर जाओ, तब पता चले जौन जुल्फी झारे बैठी रहत हो आगी के लगे। मटकनो, तो कुछ ज्यादा ही बोलत है। तो का करी बूढ़ा, बोली ना, मुँह सीली करी थे तो बोलबे करब ना। ई बतावा बड़की जीजी, तू ही अकेले काम करत हिया? जो तू बहरवा करत हिया, तो हम घर के करी थे, बैठी नाई हन। एतना पसंद ताप, एतना पटीदारी, जा जीजी। कनवा खोल के सुन लियो बूढ़ा, वनके मुँह नाई चलत है। अरे वनके मुँह तू कहाँ पकड़ के दबाएबू? बस एक ठो हमरे मुँह दबाए पेबू। अरे संझवा सुबहरवा गोड़ा दबाए दिया थी ना, यही मारे तुहाँ दबाए ही, यही मारे तू दबी है वनसे, वन्हे ना तू कुछ बोलबू। हमें लागत है मटकनो तू केहू के सिखाए चलत हिया। क्या बूढ़ा, तू काऊ कहा थी? हम केहू के सिखाए में चली थे? आ जइया दुई जनी घरे बैठी आती नहीं, केकरे सिखाए में चलत थी? जा बूढ़ा, तोरी ये सुनाई देखात है, तनी अँखिया खोल के देखा। का देखी मोटका अँखिया खोल के? यह देखा कि हम घरे बहरे अकेले काम करी थे, ये दुई जनी से के माजे के अलावा और कोनो टहल नहीं करती ने। ए जीजी, बोली त नाई है ना, तो ओकर तू गलत फायदा ना उठावा। जा पूछ लिया, दखिनहा जीजी सबेरे से कई टहल कराए दिही ना, उठेन है, सहितन है, माजेन है, पोछेन है, नहायन है, धोयन है, या दाली भाते का दहन चुरायन है, दाल भात बन के रेडी हवा और चाय बनाए के धर दिहन है। उहे वाली हाल है ना, कुछ बोले तो तेकरे मुड़े पे चढ़ जाबो तू। तू ही अकेले कमवा नाई करत ही, हमहू करत ही। हे भगवान, यनका टिहा देखा, कहाँ गइन दखिनहा, घुमटा हो पतार काटो, जो तू अकेले मरवाई डारत ही। हे बूढ़ा, काहे तू चुपचाप बैठी हो? बतौतियो काहे नहीं? कहाँ गइन दखिनही? का करबो तोहरे दू जने दखिनही का? एकर मतलब है कि तू कहूँ पठई है अपने प्यारी पतोहिया का। बहुत पुकुर पुकुर बोलत रही, एक दाएं के जवाब दी है, मटकना थाहे गाहे लाग गई है। नहीं तो बहुत जीव जार दी यही मारे बोले न, नहीं तो हम जबान खोलते ना, शुद्ध कह दिया एक दाएं बोले। अब ना लगी है हमसे। टाइम ना पास करा मोटका, जा आलूया जौन लायू है, जा नलकावा पर धोई ला, नहीं तो केहू बनावे जब बैठे ही तो दौड़ दौड़ आलू धोवे जाए। जा बूढ़ा, का बताई तहार अकिलिया मारी है। हाँ, खोद के लेबो की ना जाई धोइबो करी, हम ना जाबू आबू धोए, जे बनाए ते धोए। जा मोटकना, जौन तहारी जबनिया बढ़ी है, आवे दे हमरे बनवारी बेटवा का, वन्हा बताइब हम, तुहा थाइए गाहे तब्बे लगाइब हम। जा ए बूढ़ा, जब झगड़ा हमरे तोहरे बीच में हुआ था, तो ये माँ बनवारी कहाँ से आई, अपने बेटवा कहाँ से घसीट लाई है? ये हमारे के उन्हें बताई बहुत ज्यादा जरूरी हो गया है कि तू कितनी मन बढ़ गई हो गई है। अब उनसे हमें ये कहा कि जा भैया, आपन चूली चाल हंते कैला, अब बसर होए ना, अब ज्यादा दिन टिके ना हमसे, काहे कि ये बहुत ही इनका जबनिया चली लाग है। ए बूढ़ा, जब हम बनवारी के नानी होई, तो तुहू तो केहू नानी हो। रहा दिया बूढ़ा, का इनके मुँहे लागत हूँ? देखत हूँ कैसे टपर टपर बोलत हिन, बूढ़ पुरनिया के कौनो इज्जत नाहीं रहि गए है, लाज लिहाज कुल धोई के पी लिहे हैं। आवे दियो बड़े जने, कहि के इन्हें अलगवाए दिया, अलगवाए। आपन ये रहा बनावे खइहें तब पता चले। जब नून, तेल, हरदी, मिर्चाई हेरे के परे तब पता चले। अलगवाए खाए लिहे 2-4 महीना। जब हमें नून, तेल, हरदी, मिर्चा हेरे के परे, तो जुल्फाहा तुमसे मांगे ना आइब गरहर को। ज्यादा बोला ना मोटका, नहीं बनवारी बेटवा के आवे से पहिले तुहाँ अंते कइ दियब, हम बगल कइ दियब, का जाने रही। हे बूढ़ा, बगल कइ के तू हमार काव बिगाड़ी लेबू? है नहीं तो, अरे हम अपने बगल होइ जाब। ज्यादा बगलियावा चाहत ही? चल, संझा से आपन चूल्हा अलग बनाओ, या जून खाई ले और संझा से आपन व्यवस्था कइ लिहे। संझा के तहार खाब ना बने, संझा अंता तू चूल्हा धई। हे बूढ़ा, हम यही जुनिया ना खाबे, यही जुनिया जाई खनते चूल्हा धरे। भाग यहाँ से, जा धर चूल्हा अंते।